हे भैया। हाँ दादा। सुनील। हाँ दादा। तू ऐसन करा ना, लिया के छोटका के चला आवा, ससियवा के लिया के चला आवा, पैरवा चलते ही लादे उठाए लावा। मतलब हम ऐसे कहा था, उस बहल्ला बन घूमत रहा दिन में, एकदम से कहा था। देखा, हमार मूड बा खराब, हम लागब मारे अब, तू अपने हिसाब से समझाए के लिए का, तू एक ठे बहल्ला के संगे घूमत रहत है, अपन जौन चला है, चला जावा। ना, इतना आज मिले हैं ढेर दिन बाद, तो अभी देखा, कहीं तो एक घंटा से ही बैठा है, हाथ गया, का जानी काम करत जाते हैं, पिए खाए मस्त रहबा, ये कुल कहीं छोड़ दिया, लेकिन तोहर सबके आदत सुधरत नाहीं ने। महीना 15 दिन 17 वाली मारे अब तू है। कुल बेच बिकिन देब, अब की कटहर खात जाए। अगर ये सहूर रहे तो आप कटहरा देखा कई दिन खियावत चला, है। हमरा भगवान हाथ गोड़ देन, कमा ले कई दिन खियावत है ना तुमका। मांग ले पाहूँ। आए यार दोस्त, काम है अभी कनी एक दिन। ठीक बा, आवे। अच्छा, आई जा संगे हो इनके, कितना दिन आई बा? राजू, आज हम कितना दिन बाद आए हैं। ठीक बा, लिया के उड़ा रहा। कहाँ उड़ा रही? उड़ा रहा, जवन चलता ही चला आया। चला, चला। और ओका लिया आया, ससियवा के लिया आया, ठीक चला, आए ना आए, हम अकेला आवत है, लदाए अगर आज पैरा ना आए, ये खेते कोद कुल झुराई जात बा। अगर ना बोएगे तो कटहर खात जाबा। जोन्हरी बोइबे? जौ बोइया है, जौ। अच्छा, सीजन एकर है। हाँ, खात जाबा। करे है ना, ना ना, कहिया सिखबा, कहिया सिखबा हो, कहिया सिखबा? या जा हो, तब हम एक मारबा, अब घर में सब बैठे ना, घूमे टहरे। तू पहले तो बड़ा है, अपना सुधर जा। सुधरता है, कई दिन का था बड़ा है, बियाह कराओ तो ना है। बियाह कराए दे ऐसे ही सहूरे पे, यही सहूरे बियाह कराए दे, बिहान वो खर्च लाई हम देखी। बियाह में अच्छी चीज जात है, देखत है। तो वो खर्च हम देखब, का देखब? पहले बियाह तो ही करवा ना। इन्हें की है आदत खराब बा, बहुत ज्यादा खराब बा। तनी आदत खराब बा, इन्हने के रोज डेली कही थे, काट डारे, कुल पीट देहे, लेकिन इन्हने जौन उहे सहूर खराब बा। ससियवा, ए ससियवा, प्रिंस, अरे अन्ना कुल मिले घोड़ के नानी है, घर में बैठ रहत हैं, दादा कुल बेच लिया था कुल। अरे तो हम चलबे ना, दादा अकेले मरा था जाए को। भैया। हाँ। अरे वहीं देखते हैं बड़का भैया बुलावत हैं। कहाँ? यहीं बहरो बुलावत हैं, दादा कहीं खेतवा तो हमें। का करे बुलावत हैं हमें? अरे पैर ढोवे का तो हूँ। चला देख ली भैया। हाँ, चला देख लिया। चला। चला। जैकेट ले ली, हाँ, ठंडी लागत है। अरे ठंडी जाए तो दादा, मैं देखते झुरा के मर गया था। तो का करे बुलाए? ए, धान ढोइबे पैर और ओकरे बाद। कहाँ जाते हैं तोहरे से? जात मेरे दादा बुलाए हैं, पैर ढोइबे। जा देता राजू, मारा तान मारा देता उनके सन। नहीं यार, अपने दादा यार बहुत मारा था मुझे। मारा थे? और क्या? चला का दिक्कत है? राजू बिहान कुल बेच लेंगे, का करबा? ए, बेच देते हैं मजे के राजू, और का लेबे? का बेचिन हो? चला का भी कादी पुरावा घुमाई ले। पहले लाई लेवा जाए 70 वाली। भैया बुलावत हैं, पहले उनका सुन ले। ना यार, हम 70 वाली ना पिए, चला चलिए यार। तो का चाउमीन उमीन खिया दे ना। आई अब भैया करिए वो करिए। अरे रहा देता राजू, का घमोम जाते हैं ना से परेशान हो। हम तो ना जाब। हम जात है, तू रह जाए के। हुसैन, रहा दे जाना, ना से परेशान जिन हो, घाम बाबा। अब वो दादा उदा गहन तो जाए दे उनका। हाँ? को भैया, चली। चला नहाए धोए ले तू, हम ना जाब भैया, बस ये बस नहाए को करी। नहाए धोए ले जाओ, चलिए कादीपुर। सोचत रहे चला चली, तुहूँ खियइबे चाउमीन फाउमीन। हाँ, चाउमीन खियाई दे, मतलब 70 वाली खियाई दे। ना, हम 70। अरे पिए था ना। पहले भैया बुलावत हैं, सुन ले। अरे भैया कगवा ना पीबे, वहीं पीबे कादीपुर ठीक हो पे। बुलावत हैं, सुन ले तब चली। सुन ले, जाबा ना तम? तब अब निकल लेते धीरे से। जाबा ना पैर वाला दे? पैर वाला दे ना, उसे धीरे से निकल ले ना। राजू भैया दादा बजाए ले ही चलबा। जाबत बजाए ले ही राजू, रहाई दे जाए। तो हम का करे जाता? पहले भैया बुलावत हैं, सुन ले एक बार, चला तब तुरंत। हाँ, सुन ले, सुन ले, चला। चला ठीक है, सुन ला, चल। सुन ला। जाते भैया बुलावत हैं, चलते सुन ले, तब चलब। हम जात नहीं रखे एक साथे राजू नहीं के। का राजू, ये नौटंकी फन बे? नौटंकी ना फन राजू, कहाँ से चाउमीन खिए, कादीपुर में लिया चल के वैसे। हाँ, तो भैया से मिल ले। जाते हैं कादीपुर। हाँ, मतलब कई बजे तक सो जात? 12 बजे तक सोइबे, दादा देखे तो गेहूं धान बेच देता, खावा का खावा कटहर। चला, पैरा ढोए बा, और धान ढोए, खेत बोए बा, कहाँ जब होई? इतना घाम लागत, हम जा पैरा ढोए। चबबी खाली घरे बैठ गई। हम ना जब धान बेच देत हैं। अच्छा, तू चला, हम आवत हैं। राजू भैया, इतना घाम तो करिए हो जाते वैसे। अरे, बड़ी चंद परी हुई ना हो तू। ये देखा, हाँ, ठीक ना है क्या? करिए होई के। चलबे कि ना, तो साफ साफ बता। ना तो जाते हैं। हाँ। ताल चाहत है। का? तू चला, सही से रहबे, घर में सही से रहबे कि नहीं? तो हम ना आइब जा। ई सब रंडुए मारा था, बियाह का सपना हो गया। ए भाई, तो तुम कह ली, तो कत के देखे भाग जाए दूरिये से। हाँ, हम तो भाई लगता है हमारे साथ कुछ ना है। दादा कहा रहे हमार कराए, ना कराए ना? दादा ऐसे करा दूंगी। जा वही करा, हम ना जाओ, हम जाते अरे तो सोए। चल में रहता है? ना, हम जाते घरे। मारा भाई लपड़ चल दे। हम ना जाब, जा। शराबी कबाबी। हाँ, जा। अरे कुछ चला भैया। का आ रहा है? चला। कुछ बतला ना। डॉक्टर साहब कुछ बताए थे ना? कि ना है, कुछ कहना है। हमें समझ में आवत गा चढ़ा अरे ना, चढ़ाव ना, ना है। चला ठीक, चल, तै चल खेत में। हाँ, हम तो चलते हैं, का मारा थे हम। चला जल्दी। चलत है। हाँ, तो हमें लगा तो सब बड़ी बहुत जात है। अरे कहाँ बढ़ गया है? हम चार रिपोर्टर छोड़ना मारे, तो सभी का सोचे खटत खटत मर जाए में से है। खट के मारे, तोर सबके मुँह पेट ना है ना। ना है कुली भी। हाँ, धूरे बे तो पानी बढ़िया चाहिए। धूरे तो सबका चाहिए। सबका चाहिए, इसे खा ले। लेकिन भैया गाते बहुत भूख किया है। अरे भैया, तोहका भाई मिल गया, जान ला कौनो सूरत भाई अपराय लेत ही, जान ला ससुरे मर गए हैं। तो घरे से निकरे जनते ना है ससुरे, बही पार होइ गए हैं। अरे भैया, बहुत जान ला हमार मदद कइ दिहे भाई, बहुत मदद कइ दिहे, एकदम जान ला हालत खराब होइ गई बा। केहू ससुरे घरे से निकरा ना है। थामे रहा भैया, थामे रहा, ससुरन जौन बा एकदम नरक कइ दीन है। अरे दादा, देखा था रे, इस सदी के दादा नाक लेके आवत, अब आए आज हुर जे अब। गाँव भर के अकेले मारा था इन्हों, अब का जान ला। मैं कम बनी का, हम छोट है। हाँ, छोट है, तू खाता है ये ना। का दादा, लाद लिया अकेले? तू सब ससुरे देखत है, हैरान होइ गए ससुरे, आन के लड़के, आन के लड़के ला, आन के लड़के ला, अब का परेशान है। दादा, ज्यादा मारा, अब बराबर हो जाए। बराबर का होइ गए? हम चाप देबे कहीं उठा के। इतनी दूर से जौन बेचारा कैसे कैसे ढकेल के लावत बा, तू सब ससुरे हमरा तो झाड़ा लगा दिया, आ गया है। ई ससुरे कहत है बियाह कराई दे, ई ससुरे कहत है मतलब बियाह ना करा तो ना है। कराई दे। बस खाली ऐसे होए। ई ससुरे बियाह कराई दे। चला, हम ला चलत है। चल, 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 ओका पकड़। चल, पकड़। चलत है। लेकिन बियाह कराबे तब ठेला पर ना, ना पकड़। अब बियाह कराई दे, बियाह कराई दे। बियाह बिना दुबरान है। 42 साल का होइ गया, अब हम ऐसे बियाह बिना दुबरान है। अब ऐसे गांड फाड़ के मारा अकेला है। चल, मारता काहे नहीं? चल, मारा इसे। तोका कहे का कहिया थे, तै पकड़, एको पकड़ाई दे। पकड़े पकड़, रहे, पकड़। मेहनत तीन बार। दादा रात तो हमारा कमर अमर फिर आइल आज। हमार फिर आइल। धरा दे दे। देखा, आज, देखा, आज, आज, देखा, आज। कहाँ रहे है? ये का सारे हम कहे, जवन सारे, ना जाना ना था। जवन बा, ई धान ही है, अपरत ना। ससुर न, हम, ससुर ए न। दादा, हम, हाँ? बहला बना घूमत है ससुर। हमें क्यों बुलाया? ई जात रहा शराब पिए, कहा जाते शराब पिए, कादीपुर जाए। अगर ई ना हो सचिनवा, तो हमार धान यहाँ तक अपरत ना। केहू दुई जने जात जात इतनी जून गए, ठीक बा? देखा हमें क्यों बुलाया ऐसे के? हाँ? क्यों बुलाया दादा, ऐसे? देखा बात सुना हमार। हाँ। हम बुलाए तुरंत, एक ठे गाँव को लड़किया रहा, जो बैठा देखना आया है। हाँ। वो यहाँ लगा है, कहा चले कादीपुर, शराब पिए, हे ही कहा रहा शराब पिए की है, कहा पिए। अरे, अब ई चला जा साथे। पीबा शराब, पीबा शराब, पीबा शराब। पियाई हम तोहका शराब हो। शराब का नहीं पियाई है। तोहका शराब। यही नाते तोहर सब बियाह गवन ना करत है, बिहान हम क्यों खर्चा देखे पड़ी। शराब पीबे, काहू पीबे रे? अरे, हमार काहू पीबे, काहू पीबे? हम सुने। शराब पीबे। शराब बियाह कर दे। हम लाई खियाई तोहरी माई के, हम लाई खियाई, हाँ? अरे हम लाई खियाई बुढ़ाई दे। ए दादा, सुना? ए दादा। सब छोड़ दे। दादा, उतर, उतर। ए, पहले बात सुना। दा, कहाँ ऐसे कहा तेरा खेतवा तो का दे दे? ओ दादा, सारे तीन जब ना करबा धरबा तो दे देबे करा। जब ना करबा धरबा तो दे दे। दूसरे कैसे दे देबे? सेवा सत्कार करे। तो हुर दे। ससुर हुर देबा, करे धरे कुछ नहीं ना, कैसे बोले दादा रे? काहे देख, देख। हम ऐसे तीन दिन रहे, काहे दूसरे के देंगे? जब ना करबा तो ऐसे दे दे, ठीक, हम दे दे। हैं? हम छुट्टी मिल जाए, जा। बड़का भैया काफी उल्टा चीज बोले। तो का ना लेके हम ले लेब कुल। तो हमें भाई चढ़ाव दे का? अभी इतना हम काम करा, हमरे जैसे था ना। हाँ, हाँ, तोहरा जाति जरूर होगा। दादू को खेत बेचने आवे? बेचने आवे जब ससुरे नहीं के जब बतिया हमरे न तोरे लोग रहा, तीसरा कैसे जान ले? हमें का पता, हमको लगे लगे हैं। इन्होंने न करिहे धरिहे का करा? मतलब ई सच में अरे, चढ़ावत ना। इनका कौन है हम, इन्हीं को मारा, बबरी उचार ले, इनका मारा, वो मार, मार। बबरिया उचार ले, अब करे धरे कुछ बा ना। अच्छा बे, ए, भाग, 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 भाग। भाग, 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 भाग। ए, भाग। अगर मारत जाबत, मारत जा, तू दूसरे के चाप बैठा। मार बे हमका। जा, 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 जा। ले, जाए दे। जाए दे। अब तो जैसे जवान होता है, बुढ़ात है। लड़का होता है। खटक खटक गांड मर गया, खेत कोई धुराई गया, तो सब जने बौराई गया है। चला, उतार सारे, उतार। उतार, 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 जल्दी उतार। दूसरे के खेत बारी बेचे जात है, ओकरे बाद मारता है कोई। बौराई गया हाथ गया तोरे से। हाँ। कुल बेच दे, कुल बेच दे। बेच दे, बेच दे। एक्कौ चुटकी न रहे दे, खाए बिना मर जात जाबा। कैसे ना रहे, हम सब बेचाई न दे। भाई, धना झाल ले, झाल ले, झाल ले। खाए बिना मर जात जाबा, का जान ले जाए। गाँव सहूर तोहार सबके बा ना। चला ठीक, अच्छा चला, तू नहाए खाए ले, हम सब लोग खाए ले, जा नहा खा। ठीक है। जा, जा नहा खा, जा। तू नहा खा, हम सब जाते, जाते फिर धोए ले। जा। अब भाई नहा से मिली थे हम। देखा, देख तू बेचत है जैसे। वो कुल धोए ले, अगर आज रहे खेते में तो जान लिया, समझा, खैर नहीं है। हाँ, ओका गोड़हारी तोड़ देगा। अगर रहे खेते में खैर नहीं है, अरे जान ले। दूसरे चढ़ा, तू चढ़ा थे दादा ना, चला, चला तो धोए ले कुल जा। आज सच में कर लियो ये। ऐसा क्या हटा भाई? साइकिल ही नहीं है, ठाड़ कर दिए आज। जात ना ऐसे। सचिन कहाँ पहले कहे? उनके घरे जाके लेके। चल घरे चल।